माई, हे माई, अरे सरवा, इतनी तेज भूख लाग बा कि पेटे में के चूहा कूद के थरिया में चला जाई। अबे रे जल्दी। का रे लतखोरबा, कहाँ रहे अबले? अबहीं आवत है, अब के तोरे भूख लग गए? कुकुर के नाहीं भूखे लागे? ऐसे तो कुकुर ना भूखते, जैसन तै भूखत है। हम कुकुर हई रे बुढ़िया, कि तोर लइका हई रे? कैसे कुकुर कही त हमें रे? चुप रहो, कह दे तो का हो गया? का भय राजू बाबू, बड़ा जोर जोर से गाड़ फाड़ के चिल्लात बाटा? का भय माई, कैसन बाबू बहुत चिल्लात बाटे? अरे मामा, गारी लिखाई जाई, जब समय में भूख लग जाई एकरे। अरे भैया। हाँ माई। लिवा मामा, खाना दे दा। जब घरही के मनई देखावे हमें आँख, तो बाहर के आदमी का हमार इज्जत करिहे बाहर? खाना बिदा इतना उ करे हैं, माई हैं पतन कसाई। अबही खनवा ही ना आए तब से। सरवा एकदम मूड खराब होइ जात बा। अरे लइबे रे खनवा, अरे हे कहवा, अरे सार मर जात बा का रे? बाबू लावत ही। ला बाबू, पेल के खाए ला एकदम गाड़ी ले। मतलब का हो रे? सही सही बोल रे बकलोलवा, हम तोर असला बाप हई, लवारिस ना। दिन भर खाए खाए लेबा पेट सोहराई, ला जल्दी जल्दी खाना खाए ला ए हमार बाबू। का रे सरवा, मांगे कहे मार भात बा माई कह रे बनावे बिदा, और तै सब्जी और भात लेके आवत है। हम ना खाब, एकदम ना खाब हम। पहले ई बतावा बाबू, तू खनवा काहे फेंका? खनवा? हाँ, बड़का भय बाटा खाना फेंके वाला? एक टाइम खाना ना मिली तो लागी पेट फाटे। वह कहा बा ना कि बंदर का जाने अदरक के स्वाद। हम बानर हई रे बकलोलवा, मादर चोदवा सरवा, जब तक हमें मार भात न मिली, तब तक हम खाना न खाब, चाहे जवन होइ जाए। अब एक बात यह बताई देई, आज चूल्ही में तो हम आग बरई न देब, चाहे सरवा जवन होइ जाई। जब तक हमें मार भात न मिली, तब तक चूल्ही में आग न बरी, और तोहने दादी पोता एकदम पुआस करबे। ए माई, माई रे, बाबू देख खनवा फेंक दे। का रे लतखोरबा, खाना फेंक दे, खाए दे, वो तो अपन गड़िया झुलवावत है। मारे बिना तो फेंक दे खाना, सज्जा के मार भात हम बना के ओके निकाल दे मारे तना। खाना ना खाब रे माई, ना खाब तो सरवा, ना खाब। आज तोहने देखा, आज जवन का भात होई मारे बिना ना कि पूरा गांव मोहल्ला जानी जाई कि करैला मारे बिना रिसियाई गहन। हे बाबू हे, अगर हमार चलत ना, तोरे पिछवाड़े पे रोज सुबेरे शाम दुई बेट मारी, तोहार मार खाट छूट जात। करब किराया ना आइबा और खाए खातिर कोहड़ा मतन पेट फुला लेबा। हम ना करीत कमवा, तो के करत रे खेतवा में कमवा? दिन भर रोपनी करत करत जर गया हमार गाड़। खेतवा में ना होत एक ठे धान। हाँ, जैसे लागत तुम तोही करत हा। करत करत जाके कावा मार हे पिरात हो, हाउ पिरात बा। हमेशा दिन भर सोवा रहा बा, कहा थे हम करी थे। अरे कैसन हो चाचा? सुबेरे सुबेरे बहुत चिल्लात हे। अरे भैया, मारे बदे रिसियात बा। ए चाचा, तोहार पेट हो कि समंदर? एक बार हमरो ले ला, चला जाई पूरा अंदर। हमरे दुश्मनवा के कौन बुलाए रे सरवा? टीबी हवा के, मर्जी हवा के, थोड़ो सारे के, हमरे घरे कैसे आई? ए चाचा, रोज रोज आई के बैठबे हमरे दुआरवा, आज हमही तू कहत है आपन दुश्मनवा। चलो भैया, ये कब बस तू ओके समझावत है, ओके समझावे के मतलब जानत का होत है? कुकरे से आपन दिमाग चटवाई। चला। हे रे, हे लतखोरवा, तोर शरीर बा छोट और बुद्धि बा मोट, यहीं से चला जे, नहीं तो डाल देब ये बेट। ए चाचा, जुबान के जुबान में रहत, नहीं हमार जुबान चले लागी तो तोहरे गाड़ी में सीधे गोली लागी। से घरे काथी राजू, घरे चला। ए भैया, ए, ए, रुका राजू। का हो? अरे समझाया था राजू, इन कब तक भूखा है और इन कब तक भूखा रही है, बतावा बुढ़ौती में। का राजू काका, मरवाए ना होता सबके समन में, दुनिया काउ कही तुम्हें? शरम आवे के चाही चाचा तुम्हें, बुढ़ाई के बाटा। हे रे सरवा, चल निकल, निकल, चाहे हम मरवाई और चाहे ना मरवाई, तोसे का मतलब हो रे? चल निकल अपने घरे जा, निकल। याद रे, सनक बा बुढ़वा। जात हई चाचा, दिमाग में गोबर भरा बा, पीछे लुंगी फटी पड़ी बा। आया हमरे घरे, सूखी रोटी बहुत पड़ी बा। ए रे सरवा, सूखी रोटी जाई के अपने करियई भौजी के खियाओ, हमके ना, समझे? हम बहुत रोटी खाए बाटी। चल निकल, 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 निकल। हट। चल भैया, अरे, पगला गया बुढ़वा। दुश्मनवा के हमरे घरे बुलाए ले। यह सरवा चाहो बुलाए होई। चाहो बुलाए होई। अरे, मार ना, ए। अरे, मारे दे। ए, अरे, लड़का है भाई। का रे? हाँ। ई कौन सरवा मादरचोद खेतवा में गिरा पड़ा बा? पता न कौन गिरा बा। चल देखी तो। चला तो। अरे? अरे, ई तो करैला चाचा हैं। हाँ। अरे देख, मर गएन का? अरे चाचा, मर गएन का? ए चाचा। मर के तू भूतवा बनबा चाचा। जेके जेके पकड़बा, मरवा तू मंगबा हो चाचा। अरे हमार चाचा हो। ए भैया, ए। हाँ? अबहीं जियत बाटे राजू तो। अरे चाचा जियत बाटेन। हाँ। इनकर परनवा लागत इनके गड़िया में अटका बा। गड़िया कहीं सांस आवत जात बा अबहीं। हाँ। देख, देख, देख। हे अनमोल, हे लड़के, खड़ा होइके ना इनके मुँह में तो पानी मार। यार, यार, जल्दी आओ, जल्दी। कौन है सरवा रे? हमरे मुँह मूतत बा रे। ओ, हमरे पूरा मूतत बा रे। अरे हम हई चाचा छुरी। हमें सारे कौन छुरी रे? आज हमें सरवा मार ना मिला, ही मिला यार, गाड़ी ले दारू पी ले। आज सारा मार खाए के मन करत रहा। हमार करियई माई बुढ़िया एकदम इतना हरामखोर बा, मार ना खियाए। ए, राजू घरे। अरे, ए, माधव, चल। ए, चला घरे, नाउत मार के जगह ना तुहे आड़ पिया दे। अरे, सारे कौन है? चला। अरे, यार, जब तक मार न मिली, अरे, हम जा ना, सारे के। अरे, साला। अरे, मेरी माई तो रे। अरे, कौन है औलाद ना हमारा? अरे, मेरे। ओ ना। अरे, बुढ़वा कितना भारी है। अरे, चला जाएंगे, हमें हाथ में लगाया तोले। तोले सारे के हो से हाथ लगाया। हाँ, हम चला जाए। अरे, अरे, आया मत करो। चला जा। हाँ। अरे, यार है। हाँ। हे दादी, हे। का भैया? करैला दादा चला गए। का रे भैया, सही सही बताओ ना, हमार जियरा घबरात बा। करैला दादा दारू पी के खेतवा में गिरा हैं। छुरी भैया और अनमोलवा उनके लइके आवत हैं। चल भैया, चल देखी, चल, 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 चल देखी। हाँ, चला। अरे! अरे बुढ़वा। छोड़ दे, हम घरे न जाए, अरे हम घरे न जाए भाई। अरे राजू, घरे अपने आइ गया। हम घरे कहाँ न जाए, ये खटिया बैठा। हाँ। अच्छा। ये देखा, अरे। आइ गए हैं। हाँ। का रे मामा तो दारू पी के आए हैं, मार ना मिला तो गाड़ी रे दारू पी के आए हैं मामा। अरे, हाँ, काकी, अरे काकी, अरे हमरी काकी, मड़वा ना मिला रे काकी। ए, काकी नाहीं, तोहार माई है। नहीं, कौन माई? ना हमारे माई है, ना हमारे बेटवा। हमें मार ना दे। हम सरवा पूरा पूरा दिन भूखे हैं। अरे चाचा, हम मारे बिदा, मारे बिदा अपने माई मार नहीं बा। ओ मार सरवा कायम होई। मारे बिदा हमार माई, हमार आज पूरा दिन खाए बिदा मार, खाए बिदा। मारे बिदा न अपने बेटवा के चिन्हत है, न अपने माई के। अरे, अरे, कितना दिन बाद मार हम पिए भाई। तो सारे दुश्मन हमारे अपने घरे से। और सारे जा अपने घरे में, कोई जरूरत ना। अरे, अरे, कोई जरूरत ना, कोई जरूरत ना। ना, अरे, चला गया होता मुंह। हमें यहाँ मार ले मिली। और सारा चूल्ही में खाना ना बनी। अरे, याद रख ले। हाँ, वो दारू पी के मरत है ना, भूखे मर गया बे। टेंशन है, टेंशन में सारा दारू पाओ। दारू हमारी बहुत पिया, बुढ़िया, बहुत पिया, अब हमें खाना। अरे, मार ना बना के। राजू। ये हमें मार ना बना के। बता दे भैया, आज का गरम ना रहा, कहीं बात हो। गरम ना रहा, पकड़। जान हो जाए। भाग रे। चल दुश्मन हमरे घर निकल सरवा। अरे हमारी भाई तो मर गया होता वही। अरे, अरे। चला राजू, चला, चला। तो रहा, चल शांति से। अरे का बाबू? अरे बाबू, गलत है। करवा दे बेइज्जती, हाँ? दारू पी के नौटंकी करे बाटा? हाँ, अरे। पूरा गांव मोहल्ला में जाए जाए घूम घूम के नौटंकी करे यार तू राजू। कौन लगा गिरा यार? चला, उठा राजू, घरे चला। हाथ हम पकड़े बाटी, धीरे धीरे उतरी, ना तो एक लात मारब, नशा जाई तोहार पूरा उतरी। अरे, अरे। बाबू। हाँ भैया। भैया, न सोवा दिया, कुछ बोला वोला जिन। अच्छा, ठीक बा, ठीक बा। चला राजू, आराम आराम, एक ड्रामा कर रहा था हमेशा।